एतना दुश्मनिया कइलू, कउनो ना, तोहरे मारे पे आएन हमरे भौजी। हाँ, बियाहवा हमर के करी हमरे भौजी? हाँ। कइसे काम चली भइया, अब का बताई हम? नहीं के देखी देखी हम गुजरवा करत रहे भइया। ए भौजी, भौजी रे, भौजी, भौजी। ई रहेन है, दिन भर घूमत है, कै बाल के डाल दे बहिनी, कोई डाली ना, बाल दे चली नाई दे, भैंस गोरू के लगावे के बेला होइ गे हउए है। हे भौजी, बताओ, दिन भर भौजी। का भो, इतना हाफत काहे हऊ? अरे भौजी, किस्तिया वाला आवत है, लोनवा वाला, जवन पैसवा लेहे बाटू। अब का होई? का करी, तोहार भैया घरे ना हन, हमरे पल्ले पैसो नाई बाटे है। तब का होई भौजी? हमरे पास एक आइडिया बाटे। का? चला हमरे साथे खाली तू आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए भगवान, ई त एकदम समूहिया वाला ना परेशान कइना है बाटे, हैं? महीना बीतत देरी ना, तुरंते घर से दिना पहुँच जात हनी हमरा। का बताई? भौजी, जल्दी आओ। अरे, का करत हई? अरे मोरे राम हो राम, बस करा, केतना लगाई तू? का जानी का इतना पोतत पातत हई, जल्दी करा, चला। दे, रख दिन, लगाहु फजियत कर दे। जब देखा तब पोते पाते बैठ गई हैं। चला जल्दी करा। चला, चला। 1 घंटा लगावत ही, अब्बे आ जाई ना, तब ही दिहू खोल के। का देबू? अरे पैसवा देबू और का? उड़ावा, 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 जल्दी उड़ावा, जल्दी उड़ावा। एक चीज बाकी है। अरे हाँ, भुलाई गए हम तो। अरे मैया। अरे हमरे भौजी, हाँ, भौजी हमरे तू छोड़ दो, हमरे भौजी, हाँ, हाँ, तोरे बिना घरवा सुन सुन लागे हमरे भौजी, हाँ। अरे हमरे भौजी, हाँ, के तोरे बिना ई ननदिया के हालचाल ले हमरे भौजी, हाँ। अरे भौजी, हाँ, भरलई जवनिया में निपुर गाऊ हमरे भौजी, हाँ। तोहरे लड़कवन के दूधवा के पियाई हमरे भौजी, हाँ। ए बहिनी। अरे भैया, इहू दिना लेबा का हमरे भैया? अबे लिपस्टिकियौ नाही छूटा बा हो हमरे भौजी। हाँ, रुका भैया, रुका, बैठा तू। अरे मैया हो मैया, ला भैया बैठ जा। अरे मोरे भौजी, हाँ। अरे मोरे भौजी, भैया का सोचत बाटा, आजौ के दिनवा लेबा का हो भैया? कहाँ से तोहर रुपया देई हमरे भैया? ऐसा नहीं दिना देखत बाटी हमरे भैया। अच्छा, नाही बहिनी, तू अइसन बात ना है। आज टाइम रहा जौन हो, कि हम चला हम आ जाता भगवान की यहाँ इनका टाइम रहा हमरे भैया। बहुत जवनिया निपुर गए, लेकिन हाँ। अरे भैया, भौजी हमार अबई चमकत हई लाली लिपस्टिक यही लगाई के, हाँ। इनकर आदमी कहाँ है? इनकर आदमी भैया दूसर लवंडी लेके भागी गए हमरे भैया। अरे राम राम, तब कैसे काम चली भैया? अब का बताई हम? नहीं के देखी देखी हम गुजरवा करत रहे भैया। अब के हाल चाल ले हमरे भैया? अरे माई वही ना है इनकर? केहू नाही बा हो भैया, रामा हो। एतना दुश्मनिया कइलू, कउनो ना तोहरे मारे पे आएन हमरे भौजी। हाँ। अच्छा ठीक बा बहिनी, हम जात है ना। अरे भैया, का जात है, बैठा। नाही, हम चली। अब हमरे दिलवा के मरमिया के पोछी हमरे भौजी? बियाहवा हमर के करी हमरे भौजी? का रे, किस्तिया वाला गया? हाँ भौजी, गए किस्तिया वाला। बता, अरे माई, एतना जोर जोर मारू, पेटवा में पेटवा दुखात बा कि नाय? अरे, जो अब पहले इतना खाना लेके खाई, खाना खाई। भूख लग गई का? और कितना जोर जोर खाना मारू, छोड़ा, पेटवा में पहले ना लेंगे। चला, आवा, मत करा, कूदा मत। देखू हमार दिमाग। हाँ, वो बहिनी, तोहार दिमाग एकदम मस्त कई एतना माई रोवे के पड़ा है। पता नहीं का जाब ससुरे रोइब, अब का एतना रोवाई दू हमें, लेकिन आसियो हमरे चुई ससुरा जाबू तो हम तो वही के परी। हाँ, तबे कसर निकालत हूँ ना। अब चला, तनी कुछ निक नेवर बना खियावा। हाँ, चला। भौजी। पकौड़ी उकौड़ी बनाई, हरियर धनिया सनिया डाल के मस्त से। हाँ, जा, जा, जा। अब प्योर दूध के चाय बनाई। हाँ, जा। हमरे ही ना समझ में आवत हो, अगर ओकरे घरा केहू मरा होत तो सरवा पूरा गांव रहा होत, ई तो हरामखोर अकेले रोवत रही। हम्मे लागत है चूरन देत हो। तनी रुका, हम स्कूटिया खड़ी कई जाम है, तो लागत बताए दीत बाटे। हाँ। मजा आई ना। तब का ना, हमसे दिमाग लेवा करा, जवन चीज, जवन मैटर सॉल्व ना होए, खाली हमसे पूछ लेवा करा, झन से दिमाग देवे, कंप्यूटर फेल। तुमने जवन नौटंकी फाने रे, पैसे दे दे, हैं? मरे के नाटक करते ससुर के दोनों लोगन, ई बतावा। हाँ। पैसा दे तू फटाफट, तुमने मरे के नाटक करते रे। कितना पैसा भैया? पैसा लेवत दा, रोज गाय ले लेबा, जौन है कि देवत दा, फाटे लागत है। अरे, जलेबी। जा, जा लियावा दा। वाह, बतावा, कितना नौटंकी बात है तनुअन, कुछ टाइम और निपुर गया हो तू। ए, ए, रोवत रही। भौजी भरी जवानी मर गई, हैं? और जौन है कि ऐसे? का मारत है भैया? ला, अपना पैसे दे। केस का चपवाए के उल्टा लटकवाए दे, समझा? औकात तो है, लड़की के ऊपर हाथ उठाए गुनाह हो। अब हाथ उठाए दे, 1 रुपया ना दे, जा, जवन ना देबी? ना दे, हाथ उठाए दी है। हाँ, जवन करे को हाँ, कइला। उठाए दी है। अरे, बोलावा, भौजी, सुन, बोलाई का? मोबाइलिया डायल करा। बोलाई का? मोबाइलिया कहाँ बा? मोबाइलिया दे जल्दी, भौजी, हमें। चला, अब ठीक बा, काम होई, चला। हाँ? अब तो लोगन अब पैसा दे देबा, तो बेच दे, ठीक है, बेच के पैसा ले, चला। इनका देख लो, दे दे, जैसे कहते। मोबाइलिया दे। हमारा दुई ठे बाटेन, लेकिन पूछत नाहीं है जब से मेहरी आई के बा, जाना? का बताई, ठेहुनी से डोल नाहीं पावत है। हाँ, का करी, बुढ़ापा के शरीर अब तो द उठाई लेते तब बन जाते, चलते फिरते। बेटा बहिन, सहना सनमा कठौती में, बीत जाई दुर्गति बुढ़ौती में। एक ठे बोरिया, हाँ। और इहिन धाई लिहा, हाँ। कंधवा पिराए लागी तहार ढोवत ढोवत। हाँ, हाँ। लावा। ला। ढेर सारा आशीर्वाद दिहा। ला, हमरे पतोहिया का आशीर्वाद, जुड़ुए जुड़ुए गदेला होय हम। हाँ, हाँ, बहिना, हाँ, सदा खुशी रहे बहिना। तोहरहू के आशीर्वाद देते बहिना, पतोहियो के तोहरे आशीर्वाद देते बहिना। हाँ। अरे मोरे राम हो, बतावा, दुनिया के सरसों कटि गे बाटे, हमरे एक जने बाटेन त कुछ करही नाहीं चाहत बाटेन। का ई कटी, बतावा, कहिया कटी, कहिया? तनी कहे सब्जी उब्जी गर्मी वाला बोई देई, हाँ? लेकिन अबहे सरसों हमारे एक बेटवा बा, दिन भर निकला रही। दकनी कहाँ बाटे? एक जने घोड़क नानी ना हमें चाय पूछिहैं, ना खाना पूछिहैं, वही भीतर खाली चली जाते जैसे कुकुरियन की नाहीं ना लखा, जैसे हम फेंकी पराई बाटी। हमरे कुल चीज हमही के अथुआ जमावत है न रे राम। जा दऊ, ई दिन देखावत है, ई त हमार बुढ़वा भूजी ना आवता। का बताई, सरसों, इतना सरसों भा बाटे, चला दऊ कि मोल तेल ना खरीदे खोई हम्मे, हाँ? इतना लहसुन लगाए रहे, बतावा, कहे एके तनी भर द, खुरपियाए द, तनी घसघसाए के मोटाए जाए, हैं? चिक्कन चिक्कन पूती पड़े। जब तक हमार हाथ लागत रहा ना, तब तक ऐसे ही ऐसे ही लहसुन पड़त रहा, मुर्गा मछली में डाल डाल पूतिये खात जात रहिन। अब तो हेतनी बड़ी बड़ी पूती पड़त बाटे, जब सेवा नहीं होई त का होई? ऐसे ही जाए दा, हमें का, हमार त भगवान के यहाँ जाए वाला दिन आइ गे बाटे। जब तक चलत है, चलत है, एक जने खाए पिए नाहीं पूछे हमें। चली देखी कहाँ बाटिन, खाए पी ले हम अपने से। बिटिया जब तक रही तब तक हम बहुत सुख करे। अरे राम हो राम। बहुत निक गाया है भैया। हाँ, बहुत निक गाया है। रोज ऐसे चला आवा करा, तनी मनसायन होइ जाई। हाँ, काउ काउ लेत है, काउ देई तोहैं? चावल दे दो। अच्छा, खाली चावल खाबो ओबो करबा? हाँ, नहीं, अभी ना खाएंगे। अच्छा, अबे ना खाबा? हाँ। ए दुल्हनिया, का? कुछ लाइ दे दे। बेचारू जानत है, इतना निक गायन बजान, कुछ लाइ दे दे। हाँ, बहुत अच्छा गायन। देख, कंडलवा में गेहूं ओहूं बाटे। गेहूं? देख, अच्छा, ठीक है, जाते इनका निकाले रहा बोरिया में, जो ले आओ। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, परिवार वरिवार हैं तोहरे? हाँ बेटा, हाँ बेटा। अच्छा, अच्छा। तब ऐसे दिन भर मांग ओंग के खाए गुजारा होइ जात। तब बेटा, पहाड़ी इलाका है बेटा हमारा। हाँ, हाँ। मध्य प्रदेश। हाँ। हाँ। ऐसे हम नो आए के बसी गा है त का करी। ठीक। अच्छा, ई बतावा, तोहरे बेटवा ओटवा नाई हैं का? हैं बेटा, हैं बेटा। अच्छा, हैं। हाँ। तब कवन जरूरी रहे उमर में तोहे कमाए के? बहुआ नहीं ताकत हन बेटा। उ मेहरारू होते कुल बदल ओहो, बस, बस बेटा, वही हाँ, बस। हमारा दुई ठे बाटेन, लेकिन पूछत नाई हैं जब से मेहरी आई के बा, जाना? का बताई, ठेहुनी से डोल नाई पावत है। हाँ। हाँ, का करी, बुढ़ापा के शरीर अब तो दव उठाए लेते तब बन जाते, चलते फिरते। बेटा, बहिना का करबे, हाँ। वह बुढ़ौती में दुर्गत है। हाँ। बुढ़ौती वाला एक ठे गाय दे गीतिया बहिना। गाय दे, गाय दे, गाय दे, बहुत बढ़िया गावत, हाँ। गाय दे। हाँ, बुढ़ौती वाला एक ठे गाय दे। गाय दे, गाय दे। बड़ा निक तहार ढोलिया बाजत हउए। कई पैसा के लेहे रह्या? ये है 700 के बहिना। अच्छा, अच्छा। हाँ, ले ले है। हाँ, हाँ, बजा दे तनी। अरे, तू ना लाई के जल्दी चला जाइए, बेचारू सब लेके आई हूँ। चरखा साना सनमा कठौती में, बीती जाई दुर्गति बुढ़ौती में। पतोहिया कहत हैं ससुर बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, ससुर बाटे, पतोहिया कहत हैं। हाँ, हाँ। दे। हाँ, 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 ठीक है बहिना। तो का लेबा? लियाई, अच्छा। हाँ। देख, एक जने घोड़ा माई गई रही के ना, पे के आई जाई ना, लखाई बिदा तक खड़ी रही। फिर आउब बहिना जी। हाँ, रुका तो है, पर ये बात आई जाई। हाँ, हाँ, फिर आउब बहिना तोहरे दरवाजे पे। भागशाली निकले दोनों बहिना। ला। हाँ। एक बोरिया। हाँ। और इहिन धाई लिहा। हाँ। कंधवा पिराए लागी तहार ढोवा ढोवा। हाँ, हाँ। लावा। ला। ढेर सारा आशीर्वाद दिहा। ला, हमरे पतोहिया का आशीर्वाद दा, जुड़वे जुड़वे गदेला होय। हाँ, हाँ, बहिना, हाँ, सदा खुशी रहे बहिना। तोहरहू के आशीर्वाद देत हई बहिना, पतोहियो के तोहरे आशीर्वाद देत हई बहिना। हाँ। सदा सुखी रहे बहिना जी, जय हो बेटा। और ना बहुत गाँव जाए खोई तो। हाँ। तहर ला बहुत बड़ा गाँव बाटे हमार। हाँ, बहिना जी, पुन आउब कहियो। हाँ, आया, आया, एकदम आया अपना भैया। त ना है बहिना। अपने घर समझा भैया। नहीं, ये अपना त ना है। हाँ, ये तो भगवान की। हाँ, ये अपना त ना है बहिना। कुल तो मालिक के बाटे, हमार सबके का बा, जब तक जियत है शरीर सही सलामत बा, उहे आपन हो बस। ठीक है बहिना, जात है बहिना। ठीक बा, ठीक बा। जाओ, सदा सुखी रहो बहिना। ठीक बा, ठीक बा भैया, तहार सबके आशीर्वाद भगवान ऐसे बनाए रखे। मेरा भैया सदा सुखी रहे। ठीक बा भैया। ई बतावा, केहू दुआरे आई जाए त ऐसे मुंह उठाए के ताके लगबू? अरे दुलहिन बलाइन हऊ, घरे में से जब तक सास न बोलावे, केहू बड़ा बुजुर्ग न बोलावे, तब तक नाई निकल जात है। का भाई, तब निकल गया था, निक के बजावत रहे ना, था निक गावत रहे। इतना निक। तो तू का नाचे लागू? अरे, उ तो हम तनी से अब मटक दे हैं, हमरे ढोल वोल सुन लेत हैं, हम अटी पटीदारे में झगड़ा भरा था, हम जाए ठुमके लागी था, ऐसे ऐसे कूदे लागी था खूब। का ले हाउ, तू कूदबू, तू पतो ना हाउ, हमार तो बीत बिताई। हमरा मन कहत रहा नाची, लेकिन देखे तोही पहले नाच रहा, तो नाची। ऐसे साधु संत आवे ना, भले चल दे दी, ठीक बाटे, उ तो ठीक रहा। साधु संत आवे जिन, आवे ना, तो ओन्ने अगर मांगे तबो जिन निकला करा, काहे से ना, ओन्ने भूत प्रेत देत है ना, अगर ऐसे ठोक गई है ना, तब गाऊ तो मारत है उतना जोर से। मारत ना आए है। जो अच्छा घरे में तनी चाय पानी ला, बेटउआ हमार कहाँ गए? अपना सटी चली जात है ना, है। कहाँ है ललवा? अनी कहाँ गए हमार बेटउआ एक मिला, हाँ? हे भैया, यहाँ आवा लाल, यहाँ आवा, यहाँ आवा तनी, तू कहाँ हया सुबेरे से निकला, यहाँ आवा जल्दी। चाप भैया चाप, खाली खो, इधर उधर घूम ले, घूमे भैया खा, हराम के दाना पावत है, चाप के खाली खा, खाए के इनके उनके दुआरे घूमे, तोहे तो कौनो होश फिकर बा नाय, घूम ला, घूमे के बाद आवा, मेहरारू के लगे जाए चिपक जा, बस घरे गिरस्ती तोहे तो मतलब नाय बा एकदम। दे तो खाई दे। हाँ, खाए गया ती माइक लेके आया है, हाँ, ढूढ़ी। का चीज, का चीज रे? जब से बान्हे बाटी तब से मारे हैं, आधा ओरवाई देहे बाटन, दुई चार ठे और रह गया होई। पेटी में कहे रख, ताला मार दे, बुढ़वा कहे नाही। खा। बेटवा ना होता, बेटवा ना, तो हम पता न काउ कहीं नहीं तोहरे बीजा। इतना चिल्ला दिल के यार। करे ई बताओ, दुनिया का सरसों काटी के बा, आपन कहिया काटी? गर्मी वाला सबके अक्खा गाँव सब्जी बोए देहे बा खेते में, अपने कहिया लागी? तू हूँ बेटवा कुछ ध्यान देवा करा घरे गृहस्थी के, जाना। का ठीक भाई, अबे जा दी, बहुत काम बा। बहुत काम बा। हाँ, जा, फिर जा, मेहरारू के लगे सटी जा। जा, सटी जा, तोहरे कुछ होश चेत बा नाय। काउ बताई, बियाह कइ के पछतात है, कहे बुढ़वा कुछ दिन रोक लहो, बियाह जिन करत, कहे नाही, इनकर उनकर बिटिया का चाहत हम लेके भाग जाए, धै पकड़ाए तब जाए के बियाह करी। हाँ, कह देहन अब लाई है भूजत पाए, उनकर नानी का अलग चुरत है, इनकर मामा का अलग चुरत बाटे।